रुक जा, पहले बात सुना पहले। जब बनवावे लागे गोहूँ बोवा जात रहा, एतना बड़ बड़ गोहूँ रहा, तब कहेन सब कि अबे रहे, जब बनवावे के बाद में बनवावे, गोहूँ कट जाए तब कट बनवाया। एका काहे के ना भाई कहत हा? तो वही कहत का बताओ, बतिया को न सुनबे, आपस में भिड़ा हा त हम का करी? कब के बिछड़े हुए हम आज कहाँ आके। खरौ चारे ना आया हो? आया तो वही। अरे आया, जो हम आए तो पीछे पीछे आया और कई रोज से कहत रहे तो नहीं देखा था। अरे तो एक्कै काम है ई है। अरे तो एक्कै काम है, जौन जरूरी करे के रहा, ओका कइ ले। अरे तो बूढ़ पुरनिया काम है। अरे तो तू सब न लपटियाबे, घूमता ही रहबे तो कई दिन बूढ़ पुरनिया करी है। अरे तो हमका सबका और काम है ई है। ले आ फिर करा भैया और काम। कहाँ फंसी है? अरे, देखात ना है तोका? देखात तो है, का भा? बड़ा आइबी है। अरे, तनका सारी आइबी, पनवा वहीं हम निकाल दे। देखत तो आया। का बात हो का? कहाँ खेतवा में हिला देता, सब काट डाया। हम कहत है पूरा चकरोटवा उकरोटवा मारे यहाँ काट डाया यहाँ तू सब। हमारे ही गाड़ी हमेशा जात रही। आज देखत है पूरा तू सब काट के एकदम धनिया, लहसुन, मरचा बोए दे है यहाँ। काहे ना बोए दी यार? हुआं ही खड़ी ना कर पाया हा। नाही, हमका पियरा ढोए के बा, हुआं हमार लंबे खेत है, ठीक है? देखात ना है रे ई, देख। देखत ही। का देखत? तोहार दिमाग उमाग सही है कि नहीं, पहले ही बतावा। पूरा सही है, तोहार ना सही, वहीं खड़ी ना कर पाया है का? नाही, अपने खेते के लिए खड़ी करब। होश में रहा, छोया जिन, का करे कि चकरोट काटे है? जो चकरोट काटे है, त का मूड़े पर की ठेलिया जाए? आ, तो मूड़े पर की ढोए ला, जौन ढोए का। काहे के ढोए ले मूड़े पर की चकरोट के था बड़े बना। हुआं खड़ी कई के वहीं लायक ढोए ले। ढेर के कानून कर दे, हम उचार के बहा दे। वाह, हुआं गाड़ दे। खेत आ, खेत। खेत आ तो अपने खेते में चकरोट काहे काटे यार? वाह, हुआं गाड़ दे। काटे, हम खेते में बांधे हैं, चकरोट ना। बांधे, चकरोट आ। चकरोट आटे, चकरोट काट के नहीं, हम सब उचार के बहाए। यार, एकदम मनमौजी अपन काम करता है, कितना एमन काट के हुआ लेता है तू। अरे यार, हमार खेत, आप ऐसे का मतलब बा कि कितना हुआ लेता है? तोहार खेत है तो हमका रास्ता चाही, काहे चकरोट काटे यहाँ? चकरोट ना काटे यही। चकरोट काटे ना फिर? अरे वह हारी काटे हो तो। दोनों ओरी से काटा बाट, जौनी के पाए वही के जाए, हम पूरा खेते के ले जाब बारी। ढो के ले आवा, मूड़े से लेके जा, रेड़ी न जाए, रूड़ी न जाए, रेड़ी न जाए। ए दादा, ढेर के जिन बोला। रेड़ी न जाए। काहे न जाए? जाए न दे। जाए ही के जाए। ना जाए दे। पहले सुना। दादा हो गया, न जाए दे। हाँ, न जाए दे हो, हमरे खेते के जाए रेड़ी। हाँ। लड्डा वाला जा, जा। ना, अरे, जाए दे ही जाए आज रेड़ी। पहले हमरा सुन लिया। हाँ। खेतवो काटे यहाँ, ओकरे बाद बांसो बांधे आइन दतई। हाँ, तो बांस ना। जब तू काट ले है चकरोट, तो जाए खेते की न जाए, तो कौनी की जाए? मूड़े पर की ले जाब। अब यही नुकसान है होए। मूड़ेन पर से ले जा। कसो चाचा? मेड़वा के मारा चकरोट बनाई दे है एकदम। इतना चाकर रहा नहीं चकरोट। ए पर ट्रैक्टर जात रहन, लेकिन अबहीं रेड़ी ना जा पावत, यहाँ काट ले यहाँ सब। अबे त रेड़ी बाद में हमें मनई न जइहें अगले साल से। कैसे न जइहें? तुहिन ना रहबे दुनिया में। जाना, बोला प्रधान कहाँ इनका वहीं हम सब देखा, प्रधान के बोलाइए। बोला, फैसला रुक माई, रुक माई, रुक। फोन लगा दे प्रधान के। अरे यहाँ ये सब, ये पहाड़ कइ देहे हैं। चाहे जेका बोलउबे कि ना जाए, बस खेते। काहे का? लगावा फोन। प्रधान एका बनवाए के रही है, रुका रहा, हम लगावत है प्रधान के लिए फोन। हरदम मनमानी होइ गया है, जहाँ देखा इनका सब। घंटी जात गया, रुका रहा। हेलो। हेलो। प्रधान। हाँ। अरे, कहा तही, ई जौन चकरोटवा ना रहन है। हाँ, चकरोटवा कुल बा। हाँ, तो वही के आपन रेड़ी लेके जात रहे, प्रताप ना, प्रताप के बाबू, हाँ। और झगड़ा कर लेता है कि रेड़ी लेके जाइन ना देता है हमका। अरे यार, काहे बरे वही झगड़ा करता है? अरे प्रधान, आए के कहता ही देखा ना तो जान ला पिचाल करता है, जान ला अच्छा ना करता है ये। हाँ। तू 1 मिनट खाली चलाओ बस अकेल। अरे यार, ये हम तोहार सब एक झंझट, ये चकरोट और ई ऊ देखत रही का? अरे प्रधान, इतना हम तो तोरे साथे मेहनत करे, अब ये कहबे है, इतना ना कह सकते हैं। तू आओ बस जल्दी। अरे यार, चला ठीक है। जल्दी आवा। हाँ, रखा। बुलवाए वहीं देखा सही कह दिए तो का सबका। ये सब अपने मन का होइ गया है। मन का होइ गया, हम मन रूपी न चले। रुका रहा, प्रधान का बोलवाए ही। रुका था, ये का भागत है, बोला ले, देख। आवे द्या प्रधान का। अबहीं सब सही कइ दिहैं। हाँ, तो आवे द्या भाई। है ना? अबहीं वहाँ हुआँ जाए, वहाँ हुआँ जाए, ई सब वहाँ हुआँ गड़े। हाँ। हाँ। तो आज तो मनमानी न चले। बतावा। अबहीं रेड़िया जाए, ओकरे बाद। ना जाए देब यार। जाए यार, हम कहत ही जाए। प्रधान के आए, जाए देबे कि ना जाए देबे? ना जाए देब। कैसे ना जाए? जाए भाई, देखा कैसे जात है। खेतवा के लई जाइए प्रधान। हाँ, ये की जाए, काहे बिना चकरोट काटे हा फिर? खाए क हमका ना अटत। खाए के ना अटत रहन तो एमे चकरोट कितना काट के खाए लेते हैं? होई जात रहा दो तीन बोरिया। दो तीन बोरिया। अबहीं आवत है भाई, सब दूध के दूध, पानी के पानी कइ देता है। करावा तू दूध। इनके खेते से ना पेट भरता, चकरोटे से पेट भर जाए। का भा, कतौ से तो भरता है, भीख तो ना माँगा आवत है तोरे। माई हो, इनके मुँहे लागा जिन तू। का करिहैं, बाघ हैं, लील लेइहैं। हाँ। का लिया? का ओए, समझा लेंगे इनका यार। ज्यादा समझा लेना, अब इनका यहीं गिरा के मारा। अंगुरी हमको एक बात करना है भाई। के मारा भाई। इनका समझा ले। बता दे। हाथ जिन लगाया बेटा हमरे। क्या लगा दीन जा? हाँ, लगा दे, हाँ। हियाँ बा। का हो? वाह, प्रधान आ गए। चलो। जयराम प्रधान। ओनहु तोहरन कहती बोली है का? आवे प्रधान, देख ले खेतवा में हियाँ का। आवा भाई, सब दूध के दूध, पानी के पानी करिहैं। हियाँ आवत जा पहले। का भाई, फालतू फालतू, हाँ, पकड़ी पकड़ा होता है। हियाँ आवत जा सब क्यों? भैया, ठेलिया नहीं जाए देत, हाँ, पड़ता। प्रधान जयराम। खुश रहा भैया, जयराम। नमस्ते प्रधान। नमस्ते, पलागी। का बात यह है, हियाँ आपस में सब क्यों मार? प्रधान, बात ई है। हाँ। हम आपन रेहड़ी लेके जात रहे पियरा ढोवे। हाँ। जौन अटे मेड़ ए पूरा काट डाए हैं। अब पहिले जौन ट्रैक्टर उक्टर सब चला जात रहन है। मेड़ काट डाए हैं, चकरोट काट डाए? अरे उहे चकरोटवा, चकरोट। हाँ। काट डाए हैं। अब हम रेहड़ी इनके खेतन तई ही लिए। ए बाप पूत हमरे ऊपर टूट परेन। अरे तो यहाँ ही खड़ी के लायक लाद लें, जरूरी है खेतवा काट डावे? अरे यार, हमार कहे के मतलब बात समझा। बोला। शांति रहा पहले, फालतू बात ना करया। बोला यहाँ तो, नहीं अपने फैसला कर ले रहा। ठीक प्रधान, ठीक, ना बोलो। हमार कहे के मतलब, जब पूरा ही चकरोट बना रहा ना, हाँ, हाँ। तो चकरोटवा का करे, चकरोटवा का करे काटत जात है? अब ओकर अरे पूछे इनसे सब से का करे काटे? काटी इतना पानी लगावत लगावत उ अपने कट जात बही के। अरे यार, एह तरह ना न बह जाए। बह जात तो माटी छोप देवा करे, वही लगते उठाए अब के। हम साए लेहे 12 महीना फरुहा माटी छोपत रही। अरे अब के बतावे इनका सब। आ लपटिया गए बेटवा से हमरे। कर ले रहन, मारक धमकी देत रहन, हाथ लगाए दे रहन हैं। अब हाथ लगावे। ये बड़का गुंडा भा हमरे नाती के हैं, मारत रहेन हैं, कालर पकड़ पकड़ झकझोरत रहेन हैं। अरे तो जेकरे खूनवा में गर्मी रहे, उहे गुंडा बने, और अरे का? तोहसे ज्यादा खून इनके बा, एउ कहियो भाई यहाँ। तोहका धई देइहैं एक दिन बिना हम अकेले काफी है। अरे चला। प्रधान। हाँ, का बा? तू टाइट होता ही तो बताई भाई, सब सही होई है। अरे यार, का हियाँ हम मार करी का? इनके मतलब आ हमका मारा, तब ये खुश रहिहैं। यार, ये ना होता, शांति रहा। मारपीट करे के जरूरत ना ना, ओका देख के नहीं बनवाए दिया। अरे जाए दे ठेलिया। अरे भाई, तोहरे मौके पे तू ना बने रोड बतावत। एक काम करा तू, चला मुआयना ओका कइले, हमार गाड़ी फंसी है इनके खेते में। अरे यार, हम हियाँ से देखत ही। सीधे उतारे यहाँ लग जाए खेते में, देख ले। एक चीज और। वो तो हम बांधे हैं दादा के। अरे अब हम काव काव देख लेई, तुहिन सबे खेत चकरोट काटा, तुहिन सबे झगड़ा करा। प्रधान, तोसी हाथ जोड़ के विनती है, ओका देखा एकदम मेड़वा पे गाड़ रहे हैं, मेड़वा पे बसवा सब गाड़ रहे हैं सब। अरे अब साँड़ फाड़ के बरे गाड़े यहाँ सब, का करबे ओका ए, बरे? आए के रखावा करे, उचार देत ही ना। प्रधान आवा। नहीं कह दी बोला था। आवा उचार देत ही तुरंत। सोना, प्रधान हाँ घुसखोर। फैसला ना करता है कि कौनी की ठेलिया जाए, कौनी की मनई जाए। रुक जा, पहले बात सुना पहले। जब बनवावे लागे गोहूँ बोवा जात रहा, त बड़ बड़ गोहूँ रहा, तब काहे सब किया बे रहा, जब बनवावे के बाद में बनवावे, गोहूँ कट जाए तब कट बनवाया। एक काहे के ना भाई कहा था? तो वही कहत का बताओ, बतिया को न सुनबे, आपस में भिड़ा आता, हम का करी? हम का कह के हमारे प्रधान भया है। प्रधान भाई आए है, रुक जा माता जी, फालतू जिन बोला, समझ गया कि ना, हम क्या फैसला करा ओका। तो फैसला बतिया सुनबो कि अकड़े से फैसला होत है? चला। प्रधान। समझावा यार, बिना मतलब कथा बरे बोलाया। हमका क्यों बोले न देबे, तू सबे अपने बोल बोल के धई देता है, तो हमका आया है न्याय करे बरे बोलाया है। प्रधान है, एक तरफा जिन बोला, दुइनो को समझाए दे, ओका बनवाए दे, आ दुइनो को मुकर जाए, एक तरफा जिन बोला। प्रधान बोलावा जात है नियाव के बरे। तो बोलत ही तो बोले न देबू, अपने चार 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 सबको मिला है और कहत है उ मारे दौड़ा रहा, जब ऐसे बोलबे तो केहू भी मारे। ये सब खुदे हावी होई, यहाँ देखत ना आया बाबू, हमरे शांत, हम खुदे ना बोलत ही। अरे अबहीं की ये शांति यहाँ तोहका देख माई, हे माई, शांत रहो। प्रधान है, प्रधान देख समझ के वो देख ला करा। अरे जे करई देत जाबे तो करवा देब यार, उनका देखत हूँ एको शब्द बेचारू ना बोले। वो ना बोलता है, उनका बेटवा करत है। अरे बेटवा करता है तो नहु तो देखत है, हम तो आई तो हमरे समन मत ना बोले। अब का तो हमार खुनवा उबला तो बा, ते इनकर खुनवा ना उबले। अरे तो केहू चिल्लाए के कहबू तो केहू बैठा ना रहे शांत। चिल्लाए न का तो डर परी है, धीरे धीरे बोल। केहू हम माई, इनके मुँहे जिन लागा तू, हम बाटे। यार तू बोला, अरे कथा बरे यार, हम का अरे प्रधान को चल के देख तो लेबे एकदम। देख ही देबे हम का। माई, ज्यादा जिन बोलो, प्रधान आया है, देख के सब सही कह दिए। देख ला प्रधानों का, अब समझा दे नहु का। उहे फालतू बकता ही करत है बस। आवा देख ले, ओकर रोका दिन ठेली हुए बा, आवा। भगवा। चला देख ले कहाँ बात है, सब झंझट बैठा है। कहाँ तो हम उड़े पर बतावा, ठेलिया हमरे बा, कहा त हम ऊड़े पर से पियरे लगिया ढो ढो रख। अरे शांति रहबू, हमका देखई देबू, बोलई देबू, खाली तुहिन बोलबू। अब हम शांति देख लिया। कहो। हाँ, प्रधान ऐसा है कि अब हमरी कइतिया तो ना कटा है पूरा, हाँ। इहू कइतिया तो कटा होए। अरे भाई, उ तो दुइनो कति कटे, एक कति ना। जब आई हैं, एका हम देखा, ये गोहूँ कट जाए चैती। हाँ, हाँ, तू बनवा दे, हमका कौनो दिक्कत ना है ना। लेखपाल आए जइहैं, कानून को बोलवा देब, केहू कहे में एक रत्ती न जाए, जितना चकरोट पास बा, उतने चकरोट जौन अटे रहे। उतने चाहे हमरे खेतवा में ना जाए बस। अरे, अरे भाई, प्रधान है, हाँ। देख ले। और का खेतवा के लग जइहैं, का देख ले, बतावा ता। देख ले। अरे यार, शांति रहब्या, फिर उहे बकताई क्या, का देख ले ई? तू आया बहुत कहानी बतावे। मनोज चुप रहा, बतावे दे प्रधान का। प्रधान। अरे का कहा था हमरे खेतवा में बने लेबे? बात हियाँ उ करे ना, वहाँ लाद लें कह दे लाग, जब बने तो फिर देखा जाए। शांति रहा यार, समझावत ही हमका बात करे देबे। समझावा, समझावा। ए, टीपी टीपी ज्यादा ना बोले तो। चुप। फालतू ही, तो कह ले हम जात ही फिर। अरे प्रधान देख ले, खुदे कहा था कि हमरे खेत में ना बने। एक अखर एक फोन के हम चाहे जे ग्राम सभा में फोन करत हम तुरंत पहुँची था। आ तू सबे जब ओकरे बाद आए के बादो कहानी करबे, हम कहत ही जहाँ चकरोटवा ग होए, ओके नक्शा होत है, ओका लेखपाल कानून गोवइहैं, ओका सब पूरा सीधा सीधा जाए, ओका निशान बा, चिहड्डा चिहड्डा देखा जात है, कई चकरोट बा पूरी सवारी में, उ सब मालूम पड़े। बात करता है बिना मतलब का। एक काम करा, तू रेड़ी पछाड़ के लइ जा, हुआँ खड़ी कर लिया, काहे के बरे नुकसान देखा, समझौता से बात होत क्या जो। का इनका बतावा। माई, या प्रधान का सुना माता जी, देखा, झगड़ा झंझट के कौनो फायदा बा नहीं। अबहीं सब बोए यहाँ, जब हम एका गोहूँ रहा बड़ा बड़ा, इतना बड़ बड़ भर रहा, तबे हम बनवावत रहे, लेकिन सब कहेन, "अबे जिन बनवाओ प्रधान, चैती कट जात बनवाया।" तो चैती कट जाए दे, जैसे इतना दिन सबको शांति रहा, वैसे तनिक दिन 2 महीना और रहा। रेड़ी लइ जा वहीं, नहीं वो की घुमाए के कहे, "चकरोटवा कहीं लइ जा, वो तो ठीक है।" अरे तनी दूर परे, और का होई? तो झगड़वा कैसे करी? उतनी दूर से हमार लड़कन मूड़े पर ढोई के ले आव माए, त हियाँ ला दाए, त फिर ले जाए। ए, ई है करे बरे प्रधान को बोलाया है, ले जा मूड़े पर की ढोआ। अरे, तो रिसियाई गई। और का, 6 महीना के रास्ता जाए, तो बता, 10 साल भर के रास्ता जा लइके। अरे, तो ये त ना हो, एक काम करा मनोज, तू समझदार है यार, बात समझा करा, तनिक मेहनत कर लिया यार। अरे अब जानत हा, सबके गाँव के है यार, काटत के बा, हम थोड़ी काटे आवत ही यार। ए, रहवैया ना यहाँ गाँव में। या प्रधान देख ले। अरे यार, शांति रहा यार। यह अटे, आग बोवत है, देख ले। आग ओग क्यों न बोए, माता जी ज्यादा परेशान ना हुआ, तनी के 2 महीने के बात क्या है, यह चैती कट गया, हम बनवा देब कुल। प्रधान, हम तोहार कहा मान लेत ही, हाँ। लेकिन ई लौंडा बहुत अकड़ू बा, एकरे शरीर में खून उबलत है, तो सबके शरीर में खून उबलत है। तई शांति रहवा करा यार। अरे कुछ हम बोलत ही, देखत तो वहा। अरे ठीक है, बूढ़ बुढ़ापा के मोहे ना लागे के चाहिए यार, तुहू समझ बतावा, लौंडा के मोहे ना लागे के चाहिए इनका। अरे यार, तुहू समझदार हा, तू खुद समझदार हा। उमर होइ गया है, का मतलब है? अरे ठीक है, बुढ़ापा ही वो बोलत ही। तो? समझा? चला, पछाड़ ले रे। हमार बोल बंद कर देबे। अरे नाही माता जी, ना बंद कर पाई। एकरे मोहे जिन लगा तू। बंद कर देबे हमार बोल। माई। हम तोहसी ना जीत पाउब, हाथ जोड़ता ही। ले बस, चला, जाए दे। अरे यार, बूढ़ देखत तो हा का मतलब? जाए दे, बूढ़ बुढ़ापा के सामने। एक हटा ले भैया, हे भैया, तई हटवा दे यार, तई हमू करवा दे। ला, पिछाड़ के खड़ी कर लिया हो। अरे यार, एक तनिक एस कैला लग जा आराम। अरे यार, हमरे ऊपर जिन ठेल दे यार, गजब मनई यहाँ, हमहिन के मार देबे। यार, तू सबे तनी तनी बात में जौन ते दुनिया के बवंडर पैदा कर देत जात है।